दूर, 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 दहिजरा के पूत, दूर। का नहीं कहाँ से दिन भर घूमे यहाँ से, हमार कुल कुकुर बिलार इतना कुल होई गया है हमरे गाँव में, का बताई। भाग के जाते हैं ऐसे कि नहीं? दूर, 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 दूर। सोची तो ठंडी वंडी हुए मारी ना, लेकिन ये नहीं, जू कछुआई दिए हैं। अरे बाबू, तू के हो? कहाँ से आ आयो? हम तो कब्बे गाँव देखे नहीं, केकरे घरे रहा लो और केकरे घरे आ हो, बताओ तनी। अरे चच्ची, हम ये गाँव में रहित नाई हो, हम तो अपने बहिन के खिचड़ी दिए ला आए रहेन, और हमें उनके घरा पता नाई है, और बहुत पहिले आए रहेन, और ई खातिर रहिया भुलाई गए हन। अब इतना कुल नया नया घर बनी गए तो पते नाई चलत बाटे। आ ई बताई दो, रामदीन के घर कवन हुए, हम वहीं जाए के है। अच्छा, अच्छा, ठीक है बाबू, हमें गलत ना समझो। ई जुग जमाना सही नहीं चलत बा, और ऐसा ही चोरन के इतना हल्ला हुआ है कि केहू के देख के तो चोरवे वाला भरम पैदा हुआ है। हाँ, हाँ, चच्ची बतिया सही कहा थी। अतनी रस्तवा बताई देती कि घरा कवन हुए और हम दई के जाइत। हाँ, ठीक है, ऐसे सीधे गलिया में की जा, समन वाला घरा रामदीने के हुए। बहुत बहुत धन्यवाद चाची। बताओ, अब के जमाना में कैसन कैसन मनई हुआ लेन कि अपने बहिनी घर के रास्ता नहीं पता। और जब साल भर में एको दाई जाए तब तो पता रहे, 4-4, 5-5 साल केहू अइबे नहीं करत देखे। अच्छा हाँ, हमरे खिचड़ी से याद आए, अभी हमरे दोनों पतोहिया में की केहनो घरा से खिचड़ी उचड़ी नहीं आए, और हम अपने बिटिया यहाँ नहीं पठवायन। आई ठंडी महीना कुछ सोचे विचारे मिलबे नहीं करल, देर में बैठ रहो खाली। बाप रे बाप, कितना कड़ाके ठंडी है। अगर जो ई वाला चिमनिया घर में ना बनवाए होते तो हमने इनका रहको तो नहीं लागत। अब कान क्या है, ठंडी में गिर बिगड़िया बैठ गए तो फिर उठे के मने नहीं कहा ले। अरे छोटकी, आओ, आओ, का बिना बाते उल्टते रहा ले, ताप लेते नहीं, ठंडी उंडी लग जाई, बस उल्टते रही आबू। अरे दीदी, हमें ठंडी वंडी नहीं लागत हो। और ई कहे यार कि जौन कपड़ा तू रखे है अपने कमरवा में, ओका धोई दी, गंदा बा। अब जा भली बे, तहूँ दिना भर ई कुल के पीछे पड़ी रहा ले। ई नाई कि हाँ तनी भर आराम आराम कैली, मने इंसाने हो ना, एकदम शैतान बनी रहलू हरदम। और रहा भी कपड़ा कुपड़ा धोवे के, आज जब घमवा होई धोई लेब हम। अच्छा ठीक है बा, ई कही थी जिज्जी तोहार कुछ खाए के मन कहत है, कहा तो पकौड़ी उकौड़ी बनाई दी, और ठंडी में बैठे बैठे खाओ। राम दे, ई मेहरारू के समझाव उमझाव कोनो मतलब नाई है। केतनो समझाई लेकिन ताप ओप लिया कर, कमे काम करा कर, लेकिन दिना भर वही कमवे में लसी रही। अरे तो का भे बड़की जिज्जी, अपने ही घर तो का हुए, केहू दूसरे घर हुए? हे हमार माता रानी, तोहार गोड़वा कहाँ है? लाओ तोहार गोड़वा धइ दे, तोसे हम नाई जीत पाई। अरे रहाई दियो बड़की जिज्जी, तुहू मजाक करत हो। कवन गुलगुला छनत बा देवरान जेठान के बीचे में, जौन ओरात नाई। गुलगुला? केहू गुलगुला नउआ नाई, गुलगुला का छनत है? हमरे तो ऐसे बतुआत रहे। उहे, उहे बतुआही वाला गुलगुला। जब देखो तब गपर गपर करे रहलू, कमवा का जो करे हुआ रहता है। माने कटके सास है तू अम्मा, माने देवरान जेठान खुश है तो तुम्हें अम्मा का तकलीफ बाटे, हमेशा आग लगाए पहुंची रहलू। जब हमरे जियर में आग लागल तो हम नहीं आग लगाई? के तोहरे जियर में आग लगाई से का, के कही से तुम्हें? अरे का के कही तब्बे आग लागी जियरा में। आ देखी तो बाटे जेकरे हो तो तेकरे खिचड़ी आवत है, सबके घर से खिचड़ी आ है चार चार बोरा। आ हियाँ हमरे यहाँ एक एक बोरा अइबो करल, उहो अभी तक नहीं, आज 5 तारीख होई गए। है सुनो अम्मा, ढेर ना बोलो, तू तो अपने बिटिया में खिचड़िया नहीं भेजवाई, और उन्हों बुढ़िया से लड़ा ली का हमसे? अब मने एक दो दिन लेट होई गया तो का केहू जान ले लेबू? हम भैया लगे फोन करे रही हमारे लगे, और वह उते है 90 लेके, भर लियो पेटवा पर खिचड़ी से। अरे छोटका, हम तो मजाक कर रहे हैं, हमें तो पता रही तोहार भैया कुल चीज टाइम से लाई है। बड़की नैहरवा खान थोड़ी ना है कि 6-6 महीना लेट लाओ कुल चीज। हे अम्मा, देख लियो ना, ढेर हमें सुनाओ उनाओ ना जानियो। आ जब जाने के बाद भैया बहराल तो कमर भौजैया लाद के लेके आई। अरे हैया, हमहू देख ले, जेकर भैवे नाई हिन या जेकर भैवे बहरवा रहने, उनकर नात रिश्तेदार लाग दई जाले। अरे हे बड़की जिज्जी, तू मुँह का लटका ली हो? अजाना थी हमार माई तू खत्ती भेजी को लेके एक। अब पूछी कि बड़की जिज्जी का हाल बा, तो हम कह दिन उनके भैया नहीं हिन, अब की शायद उनकी खिचड़िया नहीं आ पाई। यही मारे हमार माई जौन जौन हमें खत्ती भेजे है, तवन तवन दू दू से तुहू खत्ती भेजे है, जानी? अब तू उदास ना हो, माने जैसे हम उनके बिटिया, वैसे तुहू उनके बिटिया, और तुहू खत्ती कुल चीज भेजे है। हमार भैया लेके उते हुई, अब देख लियो। का खुसुर पुसुर करत है दोनों जनी? आ कुछ नहीं अम्मा, जाओ तो देखो मैं भैया आइन कि नहीं आइन। अरे बाऊ, जेतना कुल सामान लावे बिना कवन जरूरी रहा? अब जैसे लागत है पूरा घर दुआर उठा के लई आहो, इतना कुल सामान लई आहो। हियाँ हमरे गाँव में सब लावल, एक से दुई बोरा लावत लावत ऊ हो जाला। आ तू तो पूरा डीसीएम में भर के लाहो बाऊ। आ का बताई अम्मा, आ सब लावत होई, का लावत होई, हम तो नाई जानित। आ हमरी यक्के बहिन ही, वही खत्ती लेके आइल है। आ अबकी तो हम दूनो बहिनियन खत्ती लाहन अपने। दूनो बहिनियन खत्ती? दुई बहिन तोहरे कहाँ है बाबू? तोहरे तो यक्के बहिन है, छोटकी पतोहिया। हाँ, हाँ, उ तो पहिले रही ना तोर छोटकी पतोहिया हमार बहिन। अब जब से इनके ई घर में सदिया भा है, तब से बड़कियो दीदी तो बहिनी है भई, तो हमार अम्मा दूनो जनी खत्ती भेजवाए हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। ठीक है अम्मा, हम चलित है, अम्मा भी बहुत काम बाटे। अरे आज रतिया रुक के जाते बाबू। नाही, नाही अम्मा, हम फिर कब्बो आइब तब रुकब। अइया छोटको, सुन लियो, दूनो जनी आधा आधा लइ लियो और बड़की जिज्जी के कुछ सामान कम नाई पड़े के चाही। अरे भैया, तू बेफिकर रहो, हमरन के बीच में कब्बो नहीं बाँटे कोनो चीज खत्ती। अइया दुलहिन, सुनो तनी हो, बड़ा सामान आए बा तोहरे घरा से, कुल फल फूल आ धई के पूरा लाद दिए ही तोहार माई अबकी। आ एक काम करो, लाई में की कुल लेके एक जोड़ा अपने छोटकी बिटिया खत्ती भेजवाई दी। आ का जाई पैसा फूके जब इतना कुल तोहरे घरा से अइले बा। है सुनो अम्मा, सबके सीधी बात कहित है, एन्ने में के एको चीज तोहार नाई हो जानियो, आधा हमार हुए, आधा बड़की जिज्जी हुए। अपने बिटिया खातिर भेजवाओ, जहाँ से मन कहे तहाँ से खरीद वरीद के, आ हम ना दिए वाली हूँ। चलो हो बड़की जिज्जी, चलो देखल जाए हमरे खोल खोल के है का उनमें। ई ना जाने कौन जड़ी बूटी सुंघाई है बस छोटकी के, जब देखो तब दोनों मिलिन के चटर पटर चला कर रहले, और कहियो झगड़ो लड़ाई नाई हुआ है। ये सब केहू पतोहन के नाई देखेन। चली दादा, अपने बहिनी खातिर खिचड़ी के इंतजाम करी, यन्ने तो कुछ नहीं दिए वाली ही।